दादा, लेकिन तै काहे इतना रोवत है? आखिर हमरे तो सबसे ज्यादा घाटा भय। आय, ई तोर का घाटा होई गो वहाँ? 10 ठो रुपया मांग लियत रहन उनसे, जात रहन तो नीक नीक खवावत रही, अब पूछते नहीं। मांगी तो 10 रुपया तो कहती तू क्यों? अच्छा, अच्छा। अब समझे में नहीं आवत है कि उनका वो याददाश्त वापस कैसे लावे। साला रोज हमार 10 रुपया घाटा में चला जात है। सुनेन है कल्लू कि जैसे दिमाग पर झटका दिया जाए या फिर जौन वो बहुत ज्यादा सोचत रही हुए, वका कहूँ देखा या उ करें तो हो सकत है उनके याददाश्त फिर वापस आई जाए। अब ज्यादा सोचे में तो का सोचत रही? हाँ, हाँ, पुरबहक लइके ज्यादा सोचत रही हुए। उहे जान लो उनके टेंशन के जड़ रहा। कल्लू, तहार काम तो बन गया। अब कैसो पुरबहा के बड़के बप्पा के इकट्ठा तो करे परी, तबे बड़की अम्मा के होश आई। जब गुस्सइहैं ना, तबे उनके होश आई, जब दिमाग ज्यादा गरम होई। कुछ कहो है कल्लू? नाही, कही थे कि अब स्कूल नाही जाब, अब बस्ता ले थे घरे जाब। या काम करो ना सुखे, तनी हम जाई थे चौराहा पर यहाँ कुछ सामान लावे, ये हमार सहदवा पीट कहिया खींच दिहो और भैंसियन के हमरे चलाई दिहो, ठीक? देखो भाई, पीट तो दियब, लेकिन डांट दियब नाई, काहे से हमहू के भैंसी खवावे के है। नाही सुखे, देखो जल्दी जल्दी में इतना हम काटी पायन है, आ एका पीट के हमरे चौवन के दे दियो खाई ले हैं। और तुहां जो काटे के होए तो चला जाओ खेतवा में से काटी लाओ, दो चार बोझ काटी लिके और पीट लियो, और धनवा हमें दे दो, डठवा अपन ले जाओ गवन के खवाओ। देखो भौजी, आज तो पीट दिया था, उठाए ले जाओ, बालू दियबे, चलायू दियबे, लेकिन भाई जब चंपा आई जइहै तो कौनो काम हमसे ना कहो, हम कह नाई पाइब, हमरे बस की बात है नाई। है ये, यस मेहरारू के बस मा हो भला भे नहीं, कहीं इतना डरात हो तू? पुरबहा भौजी, डराए वाला वहाँ कौनो बात नाई है, बस यह है कि मेहरारू से के बैठ के सांझे सवेरे झगड़ा कइ पाई। पुरबहा काकी। हाँ कलुआ बोल। काकी, 10 ठो रुपया नगदे नगद दियो, तो एक ठो तुम्हें बहुत जरूरी सूचना बताई देई। अच्छा, तो लियो 10 रुपया, और बताओ कौन सूचना हुए? काकी, भुट्टवा खेतवा में चली जाओ, तुम्हें केउ बुलाइस है। आय, के बुलाइस रे? अब तू समझ जाओ काकी। अच्छा चलो ठीक है, केउ बुलाए होई तो जाई देखिए के बुलाइस है। देखो भैया, फ्री के चीज के कौनो वैल्यू नाई होत। अब ये 10 रुपया लइके इनसे संदेश बताए हैं ना, तो ओकर ज्यादा वैल्यू। अब ये दौरी जइहैं खेत में देखे कि देखी के हुए। का हो सुखे काका, तार उठना बैठना ऐसा ही यही होता का? बस अरे नहीं के, चंपा नाई ही गई अपने अम्मा हियाँ, तो अब दुई कोरे नहीं है पाई ली थे। तो ठीक है, चंपा मौसी के फोन कइ दी थे, बताइ दी थे कि चाहे जब आओ निश्चिंते आपन। सुखे काका कोनो टेंशन नाई, खाए पिए का आपन पावत है। अरे हे सारे हे, तो हमरे घर में आग लगइबे, चुपाई मारे नाई रह सकत है। जो सरऊ चंपा आई और झगड़ा किही हमसे, तो तुम्हें कूट के मारब, एक बात जान लिहो। सुखे काका पता नहीं कौन कहाँ आइसक्रीम खाए के मन कहत रहा। सारे तो सोझे नाई कह पौते तो का 10 रुपया चाही चुप रहे खरती? ले 10 रुपया ले और चुप रहे। ठीक है सुखे काका, तू रातों दिन यही खाओ, हमसे का मतलब, बस 10 रुपया दीन करो हमें। देखो बढ़िया बना है, नून वून कम ज्यादा तो नहीं है? नूनवा ठीक लागत है, लेकिन सब्जिया पनिहे पनिहा लागत है एकदम। अरे यार देखो जौन बनाए पाई थे यार, खाई लो। तोहार जब से याददाश्त का हुए साला, और हम तबाह हो गए, कुल काम अपने करे के पड़त है। हाँ, बनाई, परस के खियाई, तुम्हें कुल करी। हे बड़के बप्पा, एक ठो तार सनियसा रहा, अंते खड़ा हो तो बताई। अबे अंते काव चली? यही बोल जौन बोले को है ना, कुछ याददाश्त है नहीं, तब का उनके सामने, चाहे जौन कहो। तो ऐसा रहा ना बड़के बप्पा, भुट्टवा के खेतवा में हियाँ पुरबहा बोलाई है तुम्हें। अच्छा तो ठीक है, तो यहीं बैठ, और जौन मंगिहे तो हम देवे की है खाए का, ठीक है? और ओकरे बाद हम सुन के आई थे। मने खाली बैठा रह खइबे करी कि खाई लिया? अरे खाई ले, कटोरा में निकाल के, हाथ धोए का हो तब निकाल दे, वैसे ना छुए, ठीक है? हम आई थे। भैया, ई पुरबहा के हुए? खनवा छोड़ के दौरा गए है भेटाए। खास नात बात हुए केहू का? बड़की अम्मा, अब केतना खास हुए, का हुए? आओ चलो वही लंग तो देखाइन लाई। हाँ भैया, काफी दिन होइ गया, हमहू नाई गए ना खेते वेते, तो भुट्टो खेतवा कौनी लंगिया परी, चलो देखाए लाओ। चलो अम्मा, चलो। कहो पुरबहा, ऐसन कौन जरूरी काम आई रहा कि कलुआ सनेस दे के बोलाई? हम खाना बनावत रहे, मोटकी बैठी रही और छोड़ छाड़ कुल भागी आए जुरते। भला भे नहीं के हम बोलाए ना कि तू हमें बोलाए, हम दौड़ी दौड़ी आवत रहन, बझा गिरी ऊपर है घसिया। अरे गिरू तो नीके जगह ही गिरू, हमरे ऊपर ही गिरू, कौन दिक्कत ही? तभी कलुआ झूठ काहे बोलिस? आय, कलुआ सार मोटकी के सथवा ही है, आई गए। ये कहूँ जानबूझ के हमें तुम्हें बझाइस तो नाई है? अच्छा, तो तू खनवा छोड़ के आ रहे उनसे भेटाए नहीं, तहार इतना हिम्मत? हिम्मत? एमा हिम्मत के कौन बात है भाई? तू नहीं चीन्हत हो किए हो कि खाली उल्टा पलटा के तू कहता ही हो? मने हम यहाँ नाई चीन्हित है, पूर्वांग नाई चीन्हित है। अरे, तोहार तो याददाश्त तो भाई गायब होइ गया रहा, वो वापस आइ गए का? वापस आए रहा? वह रीनी धरे हमार गइबे कब करा रहा? अरे बाप रे, तोहार याददाश्त यानी गई नहीं रहा, तुम्हें कुल तू समझत देखत रही हो, जानत रही हो। हाँ, हाँ, हम जानबूझ के नाटक रचन रहा कि तुम्हें रंगे हाथ पकड़ी, आवाज रंगे हाथ पकड़ेन, बहुत तो नाही, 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 नाही करत रहे हो। अरे यार, इनके अखियाँ महिया कौनो जहरीला कीड़ा पड़ गया रहा, हमसे कहीं निकाल दे, उनके नाव बैठे जाओ, निकाल दी थे। जहरीला कीड़ा उनके अखिए में नाई, तोहरे दिमागवा में पड़ा है। चलो बे घरे तम निकारित है। हम जाइत है निरहू, हम जाइत है। कहो बड़की जिज्जी, एकरे मतलब तू हमें जानबूझ के भगावत रही हो? मने भगाइत नाई तो तोहरे सब जानी कैसे पौते कि हम बौरान है? हे, बड़की अम्मा, इतना दिन के रुपया तो नाई दी, तोरे नाटक के चक्कर में हमार बर्बाद होई गए।